ओहो। माई, माई हो। आराम ना तोका? नाही बचैया, आराम नाही भया। तो दवाइया त खियाए तो रहे ना? तब तो आराम नाही भया बचैया। अब का बताई, हम का करी, हमरे कुछ समझ नाही आवत बा। लागत हमार माई न बचे का? बड़का भैया, राम राम। राम राम भैया, राम राम। का बा भैया? अरे, हमरे माई की तबीयत बहुत सीरियस भैया, दू दू खुराक दवाई खियाई दे रहे, आराम ही नहीं होत। अरे, का बा भैया, का? चलत बा। का भा, कहाँ दवाइये ले आए रहे ना आप? अरे, दवाइया कइयो दरस लियाए भैया, कतौ आरामवा नाहीं होत हमरे माई के। अरे, का खाए लेने में मतलब पेट में तकलीफ होई भैया? अब पता ना का खाए रही भाई। हाँ। इतना बैद, इतना ओझा, सब कुछ देखाए खार गए भैया। हमरे माई के देखा, का होई देखा, देखा, सुन बात बा, बड़का भैया, रोवा मत, है ना? हाँ। रोए से दुख दूर ना होता है, और तकलीफें होए। ये देखा, एक ही बैद आए बाटे ना। कौन बैद है ना? बड़ा अच्छा बैद है। हाँ। बोझू बैद। बोझू? हाँ, बड़ा नामी बैद है भैया, जाना। अच्छा। वो एक ही बार रही। हाँ। हाँ, माई की दवाई दे दे, माई की आराम हो जाए। अच्छा। अब एकदम टेंशन ना ले। तो ऐसन करा भैया, अब हम माई के लेके परेशान है, कथी चला जाता है, हमार सनेसवा कहि देता है कि उनकर माई की तबीयत सीरियस बा है। अब यार भैया, हम तो जात रहे बड़ा दूर यार, बड़ा काम रहा बहुत। नहीं भाई, एक उपकार कर दे भाई। अब ऐसे सुने कि मतलब माई तकलीफ रहा, हम चला आए, तो जब आप इतना रिक्वेस्ट करत बाटे भाई, महतारी वाली बात है भाई, जाब जरूर। हाँ भाई, जाता रची सनेसवा दे देता तो आ जाता। सनेसवा का जब महतारी वाली बात भाई, हम लिया ही चाहत बाटी। हाँ। ठीक, ठीक, जा भाई। जैसे भाई तोहार माई, वैसे हमरो माई। हाँ भाई, हाँ। जा, जा, ठीक है जा, भैया, जा, जल्दी करा थोड़ा। हम जल्दी से लिया, क्या भाई, टेंशन ना लें बड़का भैया। हाँ, ठीक बा भाई, ठीक। हाँ भाई राज, राम राम। राम राम भैया। और? और ठीक बा। बा आराम, आराम? हाँ, खूब आराम बा बैदराज जी। खूब राहत हुई बा? राहत हुई बा। पेट में सही बा। बैठे, बैठे। दवाई पुड़ियो हमार कहाँ बा हो? गुरु जी हैं झोलवा में धरे रहे। देखा, निकारा, निकारा। खाली इनका दो ही खुराक दवा दे। दो ही खुराक और खा लें, बस चंगा हो जाए। और एका जवन है, हला। ई गरम पानी से खाया। अच्छा। और रात की सोवत है। अच्छा। हाँ। अब राहत बा पेटवा से। हाँ, तो दो खुराक और खाए ले। ठीक बा। हाँ, दो खुराक और खाए ले। ठीक बा। और परहेज जवन बताए ही, ठीक बा। परहेज करा, एकदम फिट हो गया। ठीक बा, भला। खुश रहा। जा। हाँ भाई, सतावर नाच दे उम्मा, और जवन है वो काली मिर्च। अच्छा, अच्छा। और केसर नाच दे, काला नमक नाच दे, सेंधा नमक। अच्छा। हाँ। और कुटवात ना गुरु जी, मेहरान में हो जाए। हाँ, मेहरान बरस में नहज लागे, कस, हाँ, हाँ। कस के, कस के खूब मारा रच के। अरे भाई जी, राम राम। मरचू राम राम भाई, राम। हाँ, मर्च, मर्च, मरचू को है, डाल दे। अच्छा, अच्छा। अरे भाई जी, अरे हमारे अच्छे पड़ोसी हैं, बड़े भाई साहब हैं। हाँ। अरे माता जी बड़ी तबीयत खराब बाटे। ना समझ इतना परेशान हैं, हम का बताई, समझ हम जात रहे बड़ा दूर। हाँ। तो तकलीफ हम देख ना पाए। हाँ, मैंने तकलीफ देख ना पाए, मैं मजबूरन समझ लगी आज 1 घंटा हो गया रास्ता चला था आपके पास आए। अच्छा, हाँ, अच्छा। भाई पहुँचे, बस आप चला चलें, तो माता जी बुढ़ापा है? हाँ, हाँ, चल ना पाए, बनी को बड़ी पेट में बड़ी तकलीफ है। पेटवा में पिरात है। बस पेटवा में पिरात मार, ऐसा थे, उल्टा थे। हाँ, हाँ। हाँ। मतलब कि वो न तो बैठी नहीं पावत है, न उठी नहीं पावत है, बस ऐसे यहाँ करवटी, वहाँ करवटी से मारत है। अच्छा। हाँ। बैठे, बैठे चलते हैं, दवाई बनवा लेते हैं, चलते हैं। थोड़ा कहीं जल्दी करे भाई जी। हाँ, बस चलते हैं। हाँ। दवाई ले ले भैया। अरे भाई जी, थोड़ा जल्दी करें। हाँ, हाँ, बस ले लेते हैं दवा, बस चलते हैं। कई पुड़िया भा भैया? कई पुड़िया बना? जी, छह पुड़िया बनैले है। बहुत बा। छह पुड़िया ठीक रहे? बहुत बा, छह पुड़िया बहुत बा। और चला चली, देख ले। ए बच्चा। हाँ। अब भाई लठिए हमें दिहे रे। अच्छा। हाँ। ए गुरुजी, ये ले चली? हाँ, ले चला। उमा कुल दवाई उवाई डाल। अच्छा, अच्छा। चल। चलो। अरे गुरु। अरे का भाई? गुरुजी, बचाए के, बचाए के। बचाए के, मूड़ न लागे। आराम से। आओ यहाँ। अब बैठो गुरुजी, कुर्सी। बैठो, बैठो, बैठो। गुरु। अरे राम। बैठ जाओ, बैठ जाओ। अरे माई हो, माई रे माई हो। पालक बैठ जी। अरे माई। खुश रहा भैया, खुश रहा। ठीक है, देखा बैठ जी, बहुत तकलीफ में है। आप बताइए, अब आप इधर ये चोखा करें। ये हरिये खसकावा। माई तनिका और हर हो जाए। गद कहे बे पेटवा। चना खाए लेहे रही क्या, आए लागत? पता ना महाराज का खाए रही, हम देख नाहीं पाए। चना खाए रही, नरिये बतावत। गुरुजी पूछे दे करके जन बताइन दे। माई। बोल ले थी। हाँ। का खाए रहो? पता है का खाए रहे। चना तना खाए रहो हरियर? वही खाए रहे। गुरुजी पूछत हैं, चना तना खाए रहो हरियर? चना खाए रहू हरियर? लागत बा वही खाए रहे। मत पिरुवा के नाते बताए नहीं पावत हैं। अब जल्दी खाऊ है। हाँ गुरुजी, हम रहे ना, चला गए रहे वो हरिया। आउ हमें लागत वो चनवा खाए रहे। हरियर चना अब नरिये बतावत है। हाँ। हाँ। अब 2 घंटा होइ गए। हाँ, 2 घंटा से पेटवा थमता ही वो नहीं। बतावत वो 2 घंटा नाड़ी जो ना है कि कपड़ा खराब कर दे रहे हैं, पूरा धोए, पछारे, साफ किया। हाँ। हाँ। अब ऐसे चिल्लात नहीं, ऐसे कहरत नहीं, हर उल्टनिया बाहर जात नहीं। इतना बर्तन खाए नहीं, कहीं ना आपके उल्टे सीधे चीज खाए हैं। हाँ, तब इतना दिक्कत बढ़ा है। ए भैया। ये दे। हाँ गुरुजी। इसके निकाल दवा, उहे जौन पुड़िये बनाया है। हाँ। तो वही बताए रहे। उहे देन है, चार खुराक ने दवा दे। माई के आराम हो जाए ना? हाँ, हाँ, एकदम आराम हो जाए। ठीक है जी। ये बैठ जी, बहुत अच्छा दवा देंगे। हाँ। गुरुजी, हम तो एकदम डराई के रहे। रच्चा जिन डेरा, अब हम आ गए हैं, तो जान लग एकदम चंगा हो जाए। हला, दवाई। अरे, का बात है भैया, रो मत यार। चार खुराक गुरुजी बता दें कैसे खाइए। कैसे खाइए? एका गरम पानी से कुनकुना कैले है। अच्छा। और दिहे है। और खाना में जौन है, मिर्च मसाला न रहे, पतली मूंग की खिचड़ी। अच्छा। उहे दिहे। और जब इच्छा होए तब दिहे, हाँ। जबरी जिन किहे। लेकिन हमरे माई बड़ी चटकोर रहे। अरे तेलहा बड़का चीज भैया। पावत खाई जात। थोड़ा हमको सही से तो उहइ कुल परहेज बतावत ही ना, उहइ कुल जिन देहे। मन तो लपकबइ करे बुढ़ापा है। अब शांत रहा, अब जिन रोवा। एक खुराक दवाइया खियाए न देता है। एक खुराक खियाए दवाइया। अबे कुछ खियाई तब खियाई नहीं। नाही, कुछ जिन खियावा। वैसे खियाई दे। ये आयुर्वेद दवा है अभी। ठीक। ए भाई, अरे तू माई मुर्गी पकड़ा था, ये खियाई दे। ए माई, उठो, तनी दवाई पी ले तू। हाँ ला। ला। पी ले। आराम से, आराम से, आराम से। अब आराम है माई के। अब कुछ दिहे जिन। अच्छा। जब मंगिही, भूख लाग गई, खूब भूख लाग गई, हाँ। तब उहे जौन बताए है, मूंग की खिचड़ी, थोड़ा सा, अच्छा। ज्यादा भर पेट ना। हाँ, उहे दे दिहे, तब 2 घंटा बाद इनका राहत हो जाए। ठीक, ठीक। अच्छा, ठीक भाई। अच्छा, तो हम चलब। चलिए, हाँ। हाँ। चलो, गुरु। इधर कुछ गुरुजी। ला। चला, चला भाई, आराम। देखा, आराम से, थोड़ा मुड़ी नीचे कर दी। आराम, आराम से, आराम। चला, राम राम, बैठ जी, हाँ। राम राम। कहो गुरुजी। हाँ। चला, हाँ, रच के ऊंचवा चल, तब बताई। अच्छा। गुरुजी, 1 मिनट। गुरुजी, 1 मिनट रुको। कहीं बैठ लेता। बैठ। हाँ? यहीं बैठ, बैठ। थक गया? अरे, अच्छा, बैठ, बैठ। बच्चा। बैठ, बैठ, बैठ। गुरुजी, एक चीज हमें बताइ देता है यार। हाँ। कि आप कैसे जान जात है हाँ। कि फला मरीज फला चीज खाए बे, कैसे आप जानकारी हो जात गुरुजी, हमें बता देता है। सच्ची होती है, इतना दिन से हमरे साथे है, तो ये हम ना जान पाते। ना गुरुजी, हमें समझे में ना आए, कैसे आप जान जात है? अच्छा, आज हम तोका बताइ देते हैं। हाँ गुरुजी, बड़ी कृपा होए, बता जाए। जब मरीज देखा जाइत है, हाँ। तो पहिले वहाँ कुल व्यवस्था देख ले, चारी बगल कुछ बहावा रहा, जैसे जैसे? जैसे कटहरे के कोआ होइ गए, हाँ। आमे के कुसुली होइ गए, हाँ। और जौन है, जैसे अब इनका बता दिए कि चना खाए रहू का, हाँ। चना के छिलका होइ गए, हाँ। चना गवा होइ गए, हाँ। और जौन है मटर होइ गए, हाँ। यही कुल से हम अंदाज लगा ले। हाँ। और तीर मार देइ थे, लहिए जना कुल फिट बा। और ना कुछ 75% ही फिट बैठे है यार। अच्छा, अच्छा। हाँ। ये अंदाज से आप लहावत लह जात। यही अंदाज से जौन है लहाई थे, उ लह गया। अच्छा। हाँ। तो गुरु जी काम करे। हाँ। ए अपन झोला मंतरी ले, अब हम वैद होइ गए, हम वैद होइ गए। हम तो अपने गोड़े में कुल्हाड़ी मार लिहा, बताए के का। हाय माई, हाय बापा रे, अब जियरा न बचे। अरे केहू बोलौते रे, अरे कौनो डॉक्टर बोलाओ। हाँ। देखा था भाई, हमरे माई के तबीयत। हाँ। अरे केहू बोलौते। ना बुलाया। घर है। हाँ। एक है उनका केला बहुत बढ़िया दवाई देत है। हाँ। चला गो था, उन्हें पकड़ लिया ही होता है। हाँ। अरे जा तुहें बुलाया हुआ। ए, तहीं चला जाए। नाहीं थे भैया, तोहईं चला जा हो। ई न सुने। अरे त पियरी होई गइलू लोगए, जानई होई ग रोग लोगए, जानई होई ग रोग, बैदा अनाड़ी मरम ना जानई मोलियो। बालम तोरी सोच फिरे गलियन में। अरे भाई जी, चलता है, मरीज रहा, बहुत तबीयत खराब रही है, देख लेते हैं रच के। कहाँ भैया? अरे हवा, हाँ, बा घरा, चलें दिखावत है हमरे साथ। आप चलबा साथ में? हाँ, हाँ। चला, हम चलते हैं, चल। चला, हम चलते हैं। चलें। चला। कितनी दूर बा यार घरा? बस, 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 पहुँचत ही है। अच्छा, अच्छा। अरे माई हो। आवा, आवा, ये है। हाय, अच्छा। माई हो। तो बड़े नजदीके घर, तू तो कहा मजे दूर है यार। माई हो। अरे, उनका तो दूर है, जहाँ ना आए, तो हाय बापा हो। यह पेटवा चोकत बा। अरे माई हो। आ गया भैया। हाँ, हाँ, अरे आराम हो जाए, तू टेंशन जिन ले। आई हो। यही कहाँ, कहाँ पिरियात बा? यही पिरियात बा। यही चोकता पेटवा। आय भाई हो। अरे भाई हो, बकोटे धई के। कुछ देखाता ही नहीं आगे, का बताई? अरे भाई हो। लिखे रहरी खटिए पोलरी है। अरे भाई हो। ऐसन भैया ना, हाँ। अरे भाई। ये तो बड़ा गड़बड़ काम कइ गई है। हाँ भाई। गड़बड़ काम ही कइ गई है कि जवन ई रजाई और गद्दा तकिया कुछ चबाई ले गई है। सही में? हाँ, वही तबीयत उनकर खराब होइ गई बा। अरे। ए, बतावत नाड़ी बतावत बा, रजाई गद्दा कुल तक ये कुल चबाई ले गई हैं। अरे, तू बैद है, मैं नहीं कहता हूँ रजाई गद्दा खात है। हम ना बैद है, तू है। ए, बैद में रजाई गद्दा मनई खइहीं। काहे ना खाई? काका, रजाइये गद्दवा का भा खटी ओकर? हाँ? हाँ? वैसे ही रहीन है। तो चबाई ले गई। अरे, तू बैद है, हद महाई है, अरे, मनई अरे, अरे भाई। अरे राम हो, गोड़वो तोरन सोरे, पीछे पीटन था कि का बताई गुरुजी। हाँ? अरे गुरुजी उठा, अरे गुरुजी उठा। का भा भई? अरे गुरुजी का बताई, हम तो चला गए रहे मरीज देखे। हाँ। तो जैसे आप बताए रहे हाँ, हाँ। कि अंदाज लग गया था कि फला चीज का खाएब, का ना खाएब। हाँ। हम वैसे ही तीर मारे अनियारे में गुरुजी, लेकिन तिरिया अंधेरा में गई कहाँ लौटी, अब अंध का बंडल लिया गुरुजी। का लगाया अंदाज? अरे गुरुजी, हम तो गए मरीज देखा यहाँ, उनकर माई बीमार रही ने, कमलेश बाबू जी के। हाँ। तो एक ही ठाकुर लोग खड़ा रहा उन्हें किया। वो हाँ। तो रोज आ रहा, हमका लिया एक रहा। हाँ। तो कहे देखा, तो गुरुजी आप बताए रहे ना कि यारी बगल को लोकेशन देख लिए, चाहे कि का ऊपर अब वही ढंग से नहीं, अंदाज से बतावे चाहे कि मरीज ही खाए लिए, भाव खाए लिए बे। हाँ, तो खाए वाली चीज तो जौन है लगवा तो है। गुरुजी हम देखे तो कुछ ना दिखान, गुरुजी मड़हवा में निकरा रही मटरिया उनकर ओलरी रही, हमें कुछ ना दिखान, और हमें अंदाज लग निकरा रही ओलरी, तो हम तीर मारे अंधेर में गुरुजी। हाँ। कि तोहार माई जौन है गद्दा, रजाई, तकिए चबाए ले गई यही। उन्हन लागेन हमका मारे। कैसे गुरुजी बचाए के भाग के आए हम गुरुजी, बताओ का करी? ई बिना तो तोहमें पगलू बताए कि जवन है खाए पिए वाली चीज देख, जे गदा, ऊ रजाई, गद्दा। गुरुजी, अब का बताई, गलती हो गई। एक हमसे आप बताए था। रजाई गद्दा के खात है पगलू। अरे गुरुजी, का बताई अब? अरे तो जवन है मारू देहे का उन्हन लागे? अरे मारे नहीं दिखत है, यह फुली आ गया। अरे बपई। तो गोड़वा मारे हैं, सारा ही डोल नहीं आ पावत है। हाँ। यही बिना कहा था ही ना कि जवन है अधूरा ज्ञान जिन करा, सीख पढ़ लिया, ओकरे बाद तब जा। अरे गुरु जी, अब ऐसन गलती नहीं होई। ऐसन